देखा साहब, इन्हीं हुआ मटका, ये मटकना हथिया जबरदस्ती हमरे जमीनी में घर बनवावती है। देख लिया साहब, इनके जौन झोपड़ी बाटे, वहीं तक इनके जमीन बा, लेकिन हम हियाँ नाय रहन, बम्बई रहत रहन, यही के मारे ये हमार जमीन छकाई लिहिन और घर बनवावती हैं। कैसे तुअर जमीन रे चटकिलिया? उ हमार जमीनिया कि तुअर जमीनिया अटे? हम अपने जमीनी में अपन घर बनवावत हई, तोहरे जमीनी में नाय, एका जाने लिही चटकीला। कैसे तोहार जमीन होई गए? कैसे होई गए? अरे हम नाय रहन, त कल्ले कल्ले छकाई लिहू कुल जमीन, और कहती है तोहार जमीन हुए। साहब, हमार यकीन करा जाए, हमारे जमीनी अटे, इनके जमीन ना हुए। और ना विश्वास हुए, तो दखिनाही से पूछ लिया। हाँ, बुला लिया, बुला लिया, दखिनाही को बुला लिया। अब दूध का दूध और पानी का पानी, सब सामने आ जाए। दखिनहा, ए दखिनहा। का हुआ चटकीला जीजी? कहो दखिनहा, ई बतावा, इनके मटकनो हथियो के कहाँ तक जमीन रही ही? ये जो झपड़ा रखे हैं, ये तो रही ही। बाकी जौन ई उठाए हैं, ई सब हमरे हिस्सा में उठावती हैं। बताओ दखिनही, बताओ साहब का। चटकिलियो भतार काटो, अबले बम्बई में रही हूँ, तो चोरी चमारी कइके आए हियाँ पहुँचू। अब हियाँ आए हो हिस्सा बटावे। चली जाए हियाँ से, नहीं तो जौन ई कोहड़े से मूड़ ले हो ना, उठा के पटका फूटिन जाए फट्ट से। पुलिस और दरोगा बुला के लेके आए हैं, भतार काटो। साहब, देखा ये जबरदस्ती बतवाती हैं। हम कहा थे इनके जमीन ना हुए, हमरे जमीन हुए, ये हमरे जमीन जबरदस्ती बनवावती हैं। कवन सबूत बा तोहरे लगे कि तोहर जमीन आटे? धरे है कागज पत्तर, लाइके देखावा। नाहीं तो तुहिन देखावा, तोहरे लगे कागज पत्तर हुए तुहिन देखावा कि तोहर जमीनिया। हाय हे बड़ी मटकाओ, हथियो, दूसरे के जमीन अपनावे। कोड़ा यस पेट ले, इनका हरदम दलिद्दर परा रहत है। हे मटकनो, कान खोल के सुन लिया, जौन बनवाए लिहू, तौन बनवाए लिहू। अब एक्को ईंटा जो धरियो, तो यह जान लिया, फिर गड़बड़े हुए। कौन गड़बड़ हुए रे चटकिलिया, कौन गड़बड़ हुए? तुहू कान खोल के सुन लिया, हमार घर बनत बा तो बने। देखित केकरे औकात बा कि रोक दिए। हो देखा, इनको भतार काटो के, इतना दिन के बाद तो हमका कॉलोनी मिली। अब बनवावत है तो जलन के मारा आए हैं, कहती है हमार जमीन आटे। हम काहे के तोहार जलन करी, चाहे कॉलोनी पाए हुआ और चाहे ना पाए हुआ। जलन तो करती है रे चटकिलिया। जलन के मारा कहती नहीं है, सोचती है कि मटका के बन जात बाटे, हमार बने ना बा। ओही के मारा तो उपद्रव मचाए है। हे मटका, उपद्रव हम ना मचाए ही, उपद्रव तू मचाए है। अपने में बनवातू ना, चाहे महला बनावा, चाहे दुमहला बनावा, हमसे ना मतलब बा। लेकिन हमरी ओरी बढ़बू, हमरी ओरी बनौबू, तो बनावे दियब ना, एका जान लिहू। बने, बने, एक दाई ना, हजार दाई कहत है, बने। साहब, हम कहत है हमार जमीन आटे, जेसीबी चलवावा, इनका घर गिरवावा। ये हमरे जमीन में बनावत है, इनका घर गिराए के हमार जमीन खाली करवावा। न्याय करो हमरे साथे, न्याय। चटकिलियो, पूत गाड़ो, तू जेसीबी चलवाबू, जेसीबी? चटकिलिया, पूत गाड़ी, ला, ला चलवाओ जेसीबी, ला, ला, ला चटकिलिया भतार काटी, देखी तोर औकात, कितनी तोरे औकात बा। ले आ, पहले हमरे ऊपर जेसीबी चले, तब हमार घर गिरे। पहले हमार जीव जाए, तब हमार घर गिरे। टोपा लगाए का लखत यहाँ, पुलिसियाइन? हे इंस्पेक्टर साहब, चलावा जेसीबी, चलवावा। पहले जेसीबी हमरे ऊपर चलावा, तब हमार घर गिरावा। अरे, ये क्या नौटंकी है तुम लोगों की? उठो वहां से, उठो, उठो, जल्दी उठो। तमाशा बना के रख दिया है। ये कहती है मेरी जमीन है और तुम कहती हो मेरी जमीन है। मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा कि किसकी जमीन है। ओ मोटी, बंद कर अपनी नौटंकी और उठ वहां से। हे इंस्पेक्टर साहिबा, हमका धमकी ना दिहू, हम केहू से डराई तराई ती ना, एका जान लिहू। और चलवावे क होए तो जेसीबी चलवावा हमरे ऊपर। चलवा दिया साहब, चलवा दिया, चलवा दिया मटकी हथिया के ऊपर जेसीबी। चली जाए गाय बजाए के, राम नाम सत्य हो जाए के। ई मटकी मारे बा अत्ती कई दिहे बा। हुआँ हमरे बगीचा में जाए गोबर पाथत है, और हियाँ हमरे जमीन में घर बनवावत बिया। हम कहत है साहब, चलवा दिया जेसीबी, फिर देखा जाए। हमका जेल हो जाए तो हम जेल में चली जाब, वकै हमें टेंशन नाय बा। अरे, तुम्हारे कहने से जेसीबी चलवा दें? आई हो बड़ी जेसीबी चलवाने। कानून नाम की कोई चीज है कि नहीं? जानती हो जेसीबी चलवाने का मतलब किसी के ऊपर? हमें अंदर करवाना चाहती हो क्या? ओ मोटी, अपना नाटक बंद कर और उठ वहां से। नहीं साहब, हम उठब ना। आज हमार जीव जाए, आज हमार प्राण जाए ही में। हमार घर गिरे तो पहले हमार जीव जाए। बहुत नौटंकीबाज हैं ये औरतें। ओ मोटी, समझ में नहीं आ रहा क्या? मैं कह रही हूँ, उठ जाओ जल्दी से, नहीं तो अभी पिछवाड़े पे चार फट्ठा लगाऊंगी ना, तो भागोगी नाचते हुए। हाँ, मारा हमका, मारा, मारा, सब जने मारा। हम जानत हई, चटकिलिया भतार काटी पैसा देहे बा तोहरे सबका ढेर के। हाँ, पैसा दे के बलवाए बा, एकरे पैसा गर्मी ज्यादा होई गे बा। हाय राम हो, हमका मरवावे के ताई बलाए बा ई चटकिलिया। अरे गोहार लागा गौवा वाले, केहू बा? अरे राम हो, ये दुनिया में अन्याय बा, न्याय नाय बा। पैसा के बल पे ई चटकिलिया हमका मरवाए डाए। पैसा देहे बा थाने पे जाए के, कुरई आए बाटे एक झोरा पैसा। हम जानत हई इंस्पेक्टर साहब, हम जानत हई, ई चटकिलिया तुहका पैसा देहे बा। हाँ, तब्बे तू आए है हमार घर गिरावे। लेकिन हम ऐसे ना मानब, इहो जान लिया इंस्पेक्टर साहब, हम कोर्ट कचहरी एक्को बाकी ना लगाउब। कि तो ई चटकिलिए रहे और कि तो हमहिन रहब। अरे इंस्पेक्टर साहब, ई मोटकी नाटक करत बा, नाटक। हम तो कहत हई एकरे ऊपर जेसीबी चलवाइन दिया, चलवा दिया जेसीबी, चटनी बन जाए के चटनी। चटकिलियो पूत गाड़ो, हमार चटनी बनउबो हमार, मारब तहार भूसी निकर जाए भूसी। कौने तू भूल में है? उठ जा वहाँ से, नहीं तो मजबूरन हमको डंडा उठाना पड़ेगा। अब तो हम एकदम ना उठब, एकदम ना उठब। उठावा डंडा, अउ मारा हमका। हम हियाँ से हिलब ना। इंस्पेक्टर साहब, क्या किया जाए इन औरतों का? ये तो बड़ी बदतमीज है, कोई बात मानने को तैयार ही नहीं है। सुनो तुम दोनों लोग, अपना ये ड्रामा बंद करो। इंस्पेक्टर साहब, हम कौन ड्रामा करत हई? ई मोटकी भैंसिया, इहे तो ड्रामा करती ना। कह दिया, कल्ले में हमार जमीन खाली कर दिए, घर गिरवाए दिए, नहीं तो इनका हम छोड़ब ना। हम ड्रामा करत हई चटकिलिया, पूत काटी? अबहीं तू हमार ड्रामा कहाँ देखे है? पुलिस बलाए के लेके आए है, पुलिस हमका मारे के ताईं? हाँ, बलाए ही, बलाए ही, तो का कर लेबू तू? का ना कर लेब, अब्बे तहार जुल्फिया पकड़ के ना उखाड़ लेब। हमार कुल जमीन छकाए बैठी हो, कोड़ा यस पेट ले, तहार छीना ना भरत। के के का पाए जा, जब्त कइके बैठ जा। आज कि तो तुही रहबो, कि तो हमही रहब। आवा चटकिलियो, भतार काटा, हमहू तुहसे कमजोर ना है। बड़का जौन चंदन मंदन लगाए का है ना, अब्बे तहार थोबड़ा बैंड कइ देब ही। तू हमार थोबड़ा बैंड करबो, मटको, हथियो? ले, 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 मटका, ले, बहुत जोर चढ़ गई, ले। हमारे जमीन में कब्जा करबो, कब्जा करबो, मटकनो। अरे रामो, अरे दैया हो, मार ले गए चटकिलिया। छोड़बी कि ना छोड़बी हमार जमीन? छोड़बी कि ना छोड़बी हमार जमीन? जेसीबी चले, अब्बे चले जेसीबी, अब कुल घर गिरे तहार। अरे दैया हो, अरे इंस्पेक्टर साहब, बचावा हमका। अरे ये क्या कर रही हो तुम लोग? छोड़ो, छोड़ो, हटो, हटो, हटो। इनका मटकनों का छोड़ब ना आज हम, इनके कुल चर्बी निकाल लेब, बहुत ज्यादा इनके चर्बी होइ गए बा हथियों के। ले, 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 मटकी ले, ले, मटकी ले। ये जौन घर उठवाए हो ना, सब धुर्री, धुर्री उड़ाई देब। यक्का ईंट न बचे। रहि जा चटकिलियो, तू हमरे घर के धुर्री, धुर्री उड़उबू। ले चटकिलियो, पूत काटा, ले। हमका ले लइहे। हो देखा, मारे तहार चमड़ी निकल जाए। कौने तू भूल में हयू? हमार घर गिरइहे ये, हमार। अरे ऐसे ना हम मोटी हई, अच्छे अच्छे तो हम बनाइन दी थी, आए हैं ये बड़ी काई कहाँ से? चली जाए कहाँ से आई हुई? अरे इंस्पेक्टर साहब, बचाओ हमका! अरे रामो, ई मटकी मार डालत बा। अरे रुक जाओ, रुक जाओ, झगड़ा मत करो। अबहीं बोला तू, भेड़हा आँख निकारे। अबले चटकिलिया हमका मारत रही तो नाय बोलत रहा। ले चटकिलिया, ले, ले, मार काट ले, और ले। अरे रुक जाओ, कानून को अपने हाथ में मत लो, मारपीट मत करो। अरे सुनाई नहीं दे रहा है? नहीं, हमें ना सुनाई पड़त, हम बहिर होइ गए। बहुत देर से तोहरे सबके देखत है। अरे वो मोटी, क्या देख रही है हम लोगों का? क्या देख रही है? रुक जाओ, अभी बताती हूँ तुम्हारा। इंस्पेक्टर साहब, ले चलो, बंद करो इन दोनों को हवालात में। हवालात में सुबह शाम चार चार डंडे लगाऊंगी ना, तब सही हो जाएंगी दोनों। हाँ, यही सही रहेगा। कब से समझा रहे हैं, लेकिन कोई मानने को तैयार नहीं है। चलो पकड़ो, ले चलो इन दोनों को। अरे नहीं इंस्पेक्टर साहब, हमें जेल में ना लेके चला, हमें हवालात में ना जाए के बा। अरे इंस्पेक्टर साहिबा, हमका हवालात में ना जाए के बा। नहीं, तुम लोग हवालात में जाओगी ना, तभी सही रहेगा। कब से समझा रहे हैं, झगड़ा मत करो, मारपीट मत करो। हमारे सामने तुम दोनों दादागिरी दिखाओगी? नहीं इंस्पेक्टर साहिबा, हम काहे दादागिरी दिखाई? बताओ, पुलिस खड़ी है और तुम लोग आपस में ही झगड़ा करते जा रहे हो, करते जा रहे हो। हमारी कोई वैल्यू ही नहीं है। नहीं इंस्पेक्टर साहब, हम ना झगड़ा करब अब। ये मोटका जिज्जी बनवावती है घर, बनवाई ले। अबहीं हमरे बहुत जमीन बाटे, हमरे पैसा रहे तो हम बनवाई लेब साहब। बेवकूफ औरत, फिर हमको क्यों बुलवाया तुमने? अरे साहब, हमसे बहुत भारी गलती होइ गई। हमार मोटका जिज्जी बहुत नीक मनई है, इनका बनवावे दिया घर। अरे चटकीला बहिनी, हमसे नीक तो तू हयू, जौन हमार घर गिरे से बचाए लिहू। अरे बड़की जिज्जी, गउँवा वाले हमका चढ़ाए देहे रहिन, सब हमार कान भर देहे रहिन। सब कहे कि तहार जमीन अटे, तोहरे जमीन में घर उठावती है मोटका। यही से हम पुलिस बुलवाए हैं बड़की जिज्जी, हमका माफ कर दिया। यही से कही थी चटकीला कि केहू कहे म ना लागा करा, केहू कहे म लागे के दुश्मनी न मोल लिया करा सबसे। चला, अब तुमका अपने गलती का एहसास होइगा तो कौनो बात ही नाहीं बा। जा इंस्पेक्टर साहब जा, अब हमरे दोनों जन कौनो झगड़ा नाहीं ना। बहुत बेवकूफ औरतें हैं। हाँ, फालतू में हमें बुला लिया। आज तो जा रहे हैं, दोबारा ऐसी हरकत की तो मार मार के दोनों का पिछवाड़ा लाल कर दूंगी, समझ लेना। प्यारे दोस्तों, वीडियो आपने पूरा देखा, इसके लिए आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद। और हाँ दोस्तों, वीडियो अच्छा लगा होगा तो लाइक और शेयर जरूर करिएगा। हाँ दोस्तों, हमारा आज का वीडियो आपको कैसा लगा, इसको कमेंट में जरूर बताइएगा। और हाँ दोस्तों, अगर हमारे चैनल को आपने सब्सक्राइब नहीं किया है तो जरूर कर लीजिएगा। तो फिर चलिए दोस्तों, फिर मिलेंगे एक नए वीडियो के साथ। तब तक आप सब लोग हंसते मुस्कुराते रहें और कंटिन्यू आंचल कार्टून कॉमेडी देखते रहें। चलते चलते दोस्तों, हम तीनों लोगों की तरफ से आप सब लोगों को प्यार भरा नमस्कार।